बिटिया वे, सूतत के कितनी प्यारी लागत ही, कितनी मासूम देखात ही। मन तो ये कहाला कि ऐसे मेरे सूते और हम ऐसे निहारा करी बैठे बैठ। हाँ, बहुत ही अच्छी हमार बिटिया, बहुत अच्छी ही। ये जानो, हमरे करेजा का टुकड़ा हुए, टुकड़ा। हम अपने बिटियन से बहुत प्यार करी थे, बहुत प्यार। मना तो ये कहाला जनवा निछावर कर दी अपने बिटियन के ऊपर। एक बिटिया जिंदगी तो जानो हम अपने हाथ से खराब कर दियन। बियाह करन दहिजरा पूत नकद्दर निकल के, नकद्दर। हाँ, इतना लाड प्यार से हम बड़ा करे रहन अपने बिटिया का, आ लइ गएन बोर दिहन दहिजरा पूते के साथे बोर दिया रहन। इतना काम करवावत रहा हमरे बिटिया से, इतना सबके सेवा पानी करवावत रहा। हमरे बिटिया के ऊपर बहुत अत्याचार करत रहिन सबे जाने, बहुत अत्याचार करत रही। हाँ, यही से हम अपने बिटिया का लियाए लायन ससुरे से। अब हमार बड़की बिटिया यही नैहरे में रहा थी। हाँ, नहका अपने बिटिया का बियाह ओकरे किहाँ किहन, ओकरे किहाँ कई के अपने बिटिया का जिंदगी हम बर्बाद कई दिहन, बर्बाद। सबसे बड़ी गलती करे रहन हम वह दिन। उ दहिजरा पूत फोन करत है, लेकिन हम ही अपने बिटिया से कही था कि फोन ना उठाए। हाँ, नौकरनिया बनावे कत्ती लइ जाए के मारे फोन करत है, फुसलावत है, लेकिन हम फोन उठवावे नाहीं देत है। हाँ, काट देती हमार बिटिया फोन, हमार बिटिया हमार बात मानत ही, इतना तो कहा। जवन हम कही थे तवने हमार बिटिया करत ही, वसे न ज्यादा न वसे कम। हाँ, कहब तो बैठी रह बहिनी तो बैठी रहिहैं, कहब खड़ी हो जा तो खड़ी रहिहैं। हमार बिटिया हमार बहुत मान सम्मान करत ही, बहुत प्यार करत ही हमसे, बहुत प्यार। हमारी एक बात नाहीं काट सकती हमार बिटिया। का है अम्मा? अरे नाहीं, हमें का हुई? कुछ नाहीं भा है। तोरे लोग सोई रहो, सोई रहो। हाँ। नाहीं, नाहीं अम्मा, अब नींद नाहीं आवत है। महू का नाहीं नींद आवत है अम्मा। ठीक है हमार बच्चा लोग, जब तोहरे लोग के नींद नाहीं आवत है, तो हम यही चाय पानी नाश्ता कुल मंगाई देत है। हाँ, खाई लियो। दुलहिन, ए दुलहिन, ले हमार बिटिया उठ गई, चाय पानी नाश्ता ले आओ दुलहिन। हमार प्यारी प्यारी लाडली बिटिया उठ गई। दुलहिन हाँ, लाई अम्मा। लियो नंदरानी लोग, ले नाश्ता पानी, उठो, उठ के खा लियो सब जनी। अम्मा ते हमरन के कितना ख्याल रखेले। हाँ, सही में, ते ना होते तो हमरन के का होत रे अम्मा। जब तक हई हम बच्ची लोग, तब तक तोहन के कुछ ना हुए पाई। हाँ, हमरे होते तो हम तोहरे सबके ठुरहुआ नाहीं टेढ़ हुए दिया बाय। उठो, उठो हमार बिट्टी लोग, खाई आओ नाश्ता पानी। हाँ। हे दुलहिन, पकौड़िया धई दिया टेबलवा पे, और जाओ, बढ़िया बढ़िया हमरे बिट्टिन के मनपसंद के खाना बनाए डारो। हमार बिटिया जल्दी उठ गई तो जल्दी भूख लागी, तो जाओ जल्दी से चूल्ह बार दियो, खाना पानी कुल बनाई दियो बढ़िया नीक के। आज बढ़िया बनाई खाना कि आज दुई कवर चार कवर बेसी खाई जाए, ठीक है? वैसे भी हमार बिट्टी लोग खाए पी नाहीं पावत ही, शायद कांग का होई गया है। आज अब नजर टोना कुल झराई देई था अपने बच्ची लोग के। हाँ, के जना नजरी आई गए हुए। हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे नजरिया टोना झरैबू? हम तो कही तो लगहरो देखाई देब, के जना लगहरवे न पकड़ लिए हुए। हाँ, हाँ, सही कहा थे दुलहिन, हो सकत है। कुल देखाई बाज जितना हुआ था नजर टोना, लगहर, बियज, सियज, कुल अपने आज हम बिटियन का देखाई। हाँ, कि हमार बिटिया कुल बढ़िया से नीक के खाना पानी कुल चीज खाए। हाँ। हाँ, जरूर सासू अम्मा। ठीक है, बिट्टी लोग का उठाओ, खाओ, ओकर बाद हम जाई तो खाना पानी धई दीता हुआ सब के रे। जाओ, जाओ दुलहिन, जाओ। हाँ, बच्ची लोग निकरी ना रजाई में की बहुत ठंडी है। हाँ, वही रजाई में की गुटुर गुटुर खा लियो, लियो। हाँ, हमरे बिटियन का तनको जाड़े ना लागे। उठियो ना रजाई में की बच्चा लोग। ठीक है अम्मा, सही में, ते ना होते तो हमरन के का हुआ? हम तो कही थे अम्मा, हाँ, तोहरे ही डर के नाते भौजी अतना हमरे सबका देखभाल करत ही, खाए पानी दियत ही, नाश्ता पानी दियत ही। ते ना होते ना, तो इहो कुल नाहीं देती। जानो तही हर हुड़ पेटे रहले, तबे कुल चीज लाए लाए फटाफट दई देती बनाए चुनाई के। ना तो इहो ना हमरे सबके के पूछत जाचत। अरे उनका इतना हिम्मत जन हमरे बिट्टिन का ना दिए लिए, चाहे हम रही चाहे ना रही। अब काहे नाहीं हम रहब, हम रहब बच्ची, तोहरे लोग चिंता ना करो। अरे लोग के हम मरते दम तक देखब। हाँ, कोनो जरूरत ना है केहू देखे सुने के। जब तक तोहन के महतारी जिंदा ही ना, कहीं तबे तोहन के बलवा नहीं केहू पाका कह सकत है। हाँ, चाहे नैहर का मनई हुए, चाहे ससुरारी का मनई हुए। हे अम्मा, तोरे दमदू के फोन आए रहा रतिया के जब हम सूतत रहन, लेकिन हम उठाए नहीं। बहुत नीक करी बच्चे, जौन नाई उठाई दहिजरा पूते उछिन्न गाड़ा के फोनवा। हाँ, ओकरे 70 दाई गर्ज परी ना, ओकरे गई चिंका काटी तैसे भागत आई, टन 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 टन, अही, इही तोहरे साथे रही। लेकिन हम तुहे, तोहरे ससुरे नाई जाई दियब, तोरे ऊपर इतना अत्याचार हुए। हाँ, हम जाए ना दियब तुहैं, ये जाने लियो। अरे अम्मा, हम कहाँ जाता ही? हम नाई जाब उनका सबके गोड़ धोवे। हाँ, उनके गर्ज परी तो वो अइहैं, लेकिन हम नाई जाब, इहो जाने लियो। हाँ बहिनी, बहुत अच्छी बात है, जैसन कही तो तैसे करो। वो देखो ना, गोड़ कुदाए आई ना तो हमरहू नाव बदल दिही। हमरे बहिनिया का तो जानो, ई जिजवा जिंदगी खराब कर दी। हमार बहिनिया ही नैहरे में परी बेचारी। जिंदगी वो कहाँ खराब करी, जिंदगी तो हम खराब कर देन अपने बिटिया का। जौन देखेन सुनेन नाई, अब यह कह दिहन, बहुत बड़ी गलती कर दिहन, बहुत बड़ी। लेकिन हाँ, एक ठन चूक होइ गए, दूसरे में चूक ना हो पाई। अब की अपने बिटिया का खूब अच्छे जगह बियाह करब, अपने छोटकी बिटिया का, अपने बड़की बिटिया का ही जिंदगी भर राखब अपने लगे। हाँ, गर्ज परी तो अइहैं हमरा दमदू जौन है, एक जने दहिजरू पूत है, अइहैं ही रहिहैं हमरे साथे। अरे का होत है भाई महतारी धिया में? बाबू कुछ नहीं, तू तो हमन का सुने नहीं लेव। काले जाओ अपने घरे, आराम से रहो, करो, खाओ। और जानत ना हमरे ऊपर वहाँ कितना अत्याचार हुआला, हाँ? और तो हमही का जाए के भोगे के परत है ना बाबू। तू तो हमें सबके बारे में इतना सोचत ना है जितना माई सोचत ही। अरे बहिनी, तब माई पैदा करे ही, तब माई सोचिए नहीं, बाप का है? बाप थोड़ी ना पैदा करिस, दुख कष्ट उठाइस, कष्टिया तो कुल हम काटे है, तो हमरे महिया रही कि बापा महिया रही? अरे तोहरे लोग ऐसन सोचत हो ना कि काव बताई, चाहे तू पैदा करे हो चाहे ना पैदा करे हो, भविष्य के बारे में सोचे के ना हमार फर्ज हुआ, जानू कि नाई? यही से हम अपने बिटियन के बारे में अच्छा ही सोचित है, गलत नाई सोचित है। लेकिन अब खैर कोनो बात ना है, तोहरे सबके गलत लागत है तो ठीक है, एक दिन आई ऐसन दिन है ना कि रोए रवाई ना छुटी हो, जानी लियो। हाँ, तुहे का बुढ़ऊ, जिंदगी तो हमरे बिटिया खराब भा है ना, बहुत आए है, रोए रोए ना छुटी। जाओ, जौन हुई तौन हमरे देख लिया जाई। नहीं रे बिट्टी, हाँ, और का, हमरे सब देख लिया जाई, जाओ। ला रे अम्मा, ला पकौड़िया खाई। हमहूँ दे रे अम्मा। हाँ, हाँ, बच्ची, लियो, लियो, ही धई लियो बिस्तरवा पे और खा डारो कुलिए। एको पकौड़ी छूटे ना पावे, कुल खाई ली हूँ। ठीक है अम्मा। अरे दीदी, हमरन का तो एकदम मजा ही मजा है। अम्मा हमरन का कितना ख्याल रखा थी, ई बिस्तर में कुल चीज पहुँचवा दिया थी, हमरन के उतरहु के जरूरत नहीं पड़त है। हमार अम्मा हमरन के बहुत ख्याल रखा थी, बहुत ख्याल। हाँ, एक बात तो माने परी, अम्मा हमरन से बहुत प्यार करत थी। का फोन करके कचुआ दिया हो? जब देखा तब फोन करत हो। हमरा लगे फोन वोन ना करा करो, बताई देत है। जब अपने महतारी के गुलाम भा हो। रात के फोन करो, सुबेरे फोन करो, संझा के फोन करो। हम तो फोने से परेशान हन एकदम। हाँ? नहीं कटत है, नहीं मन लागत है। हमसे बहुत प्यार करत है। तो चला आओ ना, चला हमरा नैहर, हमरे साथे रहो। का करे का है? नहीं, नहीं, ई मुमकिन नहीं है कि हम आ जाई। तू ही का आओ परी, आओ हमरे साथे रहो। जब हमरे बिना मन नहीं लागत है तो। ठीक है, सही आवत है। ठीक है, हम अम्मा से कह दी था कि तू आवत है। हाँ, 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 ठीक है, आओ। रखी था। अम्मा, ए अम्मा, सुनत हो? अम्मा हो। का हुआ रे बहिनी? हमारे खुशखबरी है। तो सही कहत रहे कि एक ना एक दिन उ दुम दबाए जरूर तोरे पीछे पीछे आई। आज वो सही बा रे अम्मा। तोर दामाद बाबू आवत हइन। अबे ही घर जमाई बन के रही है और सबके साथे। पूरा है। ई तो बहुत खुशी वाली बात है, बहुत खुशी वाली बात है। जाई ता वही तोरे हम बाबूजी से बताए का आई ता। बहुत खुशी वाली बात है दादा। कहत रहन, फोन फान ना उठाओ, एक दिन दुम दबाए जरूर है पीछे पीछे आई। आखिर आज हमार बतिया सच होई गए। अरे अम्मा, तोर दामाद बाबू आवत ही। अब हमें ससुरारी ना जाए परी कब। हाँ, अब ई नैहरवा हमार रही, और तोर दमदो हमार रही। अब हमरे पास रही। अम्मा, हम बहुत खुश हई, बहुत खुश हई, बहुत खुश हई। हाँ, हमार बच्ची, बस तोहन के खुशी ही हम हमेशा चाही त खुशी। ये तू का कहत हू? पागल वागल भई गए हो का? हाँ? कौन कहा है कि हमरे बेटवा पतोह नाई हिन? कौन जरूरी है दमादे के अपने घरे बुलावे का, घर जमाई बनावे का? कौन जरूरी है? काहे नहीं जरूरी है बुढ़ऊ? काहे नहीं जरूरी है? जरूरी है। हमें अपनी बिटिया खुशी चाहित है। और कौन कहा हमरे धन के कमी है? हमरे बेटवा पतोह हैं तो हैं, रहे अपन एक किनारे, हैं? एमे हमरे बिटिया दमाद से का लेना देना है? हमार बिटिया दमाद हमरे साथे रही है बस। हम अपने बिटिया का कुएं नारा में गटई काट के नहीं ले जाए बहा सकी थे, जानो कि नहीं? वैसे बियाह कई के दहिजरा पूत से पछतावा आवत है, लेकिन चलो कौनो बात नहीं है, वो खुद आवत है यहाँ रहे, तो कैसे हम मना कर देई? अब हमार बेटा पतोह ही हमरे साथे घर जमाई बनकर रही है। हाँ, हमरे बिटियन के में हिस्सा है, जानो कि नहीं? कहूँ कुल हमरे बेटवा पतोहियन के नहीं हुआ है, हमरे बिटियन के बाटे हक। जौने तना से बेटवा पैदा करे रहे, जौने तना से बिटियो पैदा किए हैं। जतना दर्दिया बेटवा पैदा भरे में भय रहा, उतने बिटियो में भय रहा। जाने बुढ़ऊ, जौन गयो, जानेउ। अब ये कैसन बात करत है? काहे नहीं कि अपने औलाद का मानी हम? काहे नहीं मानी? ये हम कह दिया ना कि ना बोला, यही नाते ऐसन बोली बोलत है तै। लेकिन ये बहुत गलत करत हू, बहुत गलत करत हू, जान लियो उर्मिला। उर्मिला जौन करेली ना, तौन सही करेली। बस जौन हम करी थे, तौन हमें करे दियो। सिर्फ हम अपने बिटिया का खुशी चाहित है। तुम्हें पता है, हमार दमदा आवत है, हमार बिटिया कतनी खुशी, तुम्हें नहीं पता होई, लेकिन हमें ओकर खुशी देखात है। तो हमार दामाद बिटिया यही रहिहैं, बस। हमार कहना पत्थर का लकीर होइ गया है, पत्थर का लकीर। अब केउ नहीं मिटाए सकत। मम्मी जी, पापा जी, नमस्ते। हमार दामाद बाबू आइ गए हैं, अब चुपाई मारो, कुछ जान ना पावे इनका सब घर का मसला। अरे बाबू, आओ, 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 दामाद बाबू, तोहार स्वागत है यहाँ घर में। हाँ, आखिर आयो ना, कहत रहन चला आओ पहले, लेकिन बात नहीं माने रहो। आज बात माने के पड़ा, तुम्हें खुद ब खुद आवे के पड़ा। चलो, देर सबेर कौनो बात नहीं है, कम से कम आयो तो सही। अरे, आ गयो जी। जानत रहन तू हमरे बिना रह नाहीं पइबो। जरूर हमरे पास अइबो, हमरे घरे अइबो। हाँ, हमें बहुत खुशी है, बहुत खुशी। बस ये खुशी, खुशी के नाते ही हम तोहरे पास आई, काहे कि हमार खुशी तोहरे में बाय और हमार मन लागत नाहीं है तोहरे बिना। दिल, मन, चैन सब चुराए के बैठी हुई नैहरे में, इसे हमें मजबूरन आवक पड़ा है तोहरे नाते। सही में आज जान गए कि तुम हमसे कितना प्यार करत है। अरे अब ले जाओ दामाद बाबू का, नाश्ता पानी कराओ। ए दुलहिन, दुलहिन हो। जी अम्मा। जा, जाओ, नाश्ता पानी में भिड़ो, जाओ ले आओ, हमरे दामाद बिटिया का नाश्ता पानी कराओ, जाओ। हाँ, अम्मा लेके आई था भाई। ई हमार मेहरारू शुरू है के मनबढ़ हुए। हाँ, अपने मन का होइगा, अपने मन का। हमही मूड़ी पे चढ़ाई के ओका अपने मन का बनाई दिहन। हाँ, देखो, बेटवा पतोह के राखी नहीं पावत है, दामाद का भला ही राखे का। घर जमाई बनाई के रखी है, घर जमाई। अरे, बिटियन के ससुरारी में ही ठिकाना लागी, नैहर में नहीं ठिकाना लागी, लेकिन इन्हें किया जाए समझावे। बिटिया तो रखबे करे ही, अब दमदो का बलाई ली। हम सिर्फ अपने बिटिया का भविष्य सोचिता है। हम ओकर बुरा कब्बो नहीं चाहब, काहे कि हम ओकर बाप हुई। लेकिन जब समझाओ, तब हमरे ऊपर चढ़ के बैठी जाती। अब हम का करी? हम एकदम बेबस हई, बेबस। ए बेटी, ले जा, दामाद बाबू का ओकर कमरा दिखाई दियाओ, जाओ। चलो जी, आओ। हाँ जी, हाँ। I love you so much. हमहू तोसे बहुत प्यार करी थे, बहुत प्यार। हाँ, हाँ। जल्दी यही बात करब अम्मा से कि हम एक जने से बहुत प्यार करी थे, हमार उनसे बियाह कराए दिया, लेकिन डर लागत है। हाँ, वो का है ना, जौन हमरे बड़की बहिनिया रही, अम्मा हमार बियाह करे रही, तो घर वाले बहुत सतावत रही हमरे बहिनिया का। हाँ, यही से हमार बहिनिया हमरे सबके साथे रहती, तो अम्मा का डर लागत है, हमें लेके अब कहूँ हमरो बियाह कर दीस, और ना सही पड़ा तो का करिहैं, ई नाते। ठीक है, हम जाने थे तू कुल मेर के नाई है हो। हाँ, तू हमसे बहुत प्यार करत हो, बहुत प्यार। हम जरूर अम्मा से बात करब ई बारे में कि हमार तोहार जल्द से जल्द बियाह कराए दिए। ई हमार बिटियावा कैसे बतुआत ही? बच्ची, ए छोटकी बच्ची, कैसे बतुआत है, हैं? अम्मा, ते कब आए, आ? यहाँ, हम जान नहीं पाए। का बे बच्ची, सब ठीक है ना? का बे, कहाँ इतना ते डर गए? का होई के बता? अपने अम्मा का नहीं बताइबे? ते तो हमसे प्यार करेले ना, हमार हर बात मानत है, हमसे कबो झूठ नहीं बोलती हूँ। तो का बे बता, बता सच सच, हम कुछ नहीं कहा बच्ची, बोल, का बे, डर ना, बता। हे अम्मा, तो आज हम तोका सब कुछ सच सच बताए दीता है कि एक लड़का हमसे बहुत प्यार करता है, बहुत प्यार, और हमहू ओसे बहुत प्यार करीता है अम्मा। तो हम चाहित है कि ओसे शादी कर ले, और वो चाहता कि हमसे शादी कर ले। इसे बहुत डर लागत रहा तोसे कहे के, कहे कि दीदी के साथ ऐसे ऐसे भय तो तहू डरात है ना, हमरे सबके लइके ही ना दे, हम तोसे ना ही कुछ कह पावत रहे, लेकिन हम ओसे बहुत प्यार करीत है, और हमसे बहुत प्यार करत है अम्मा। अरे बोरैया, तो में डराए वाली कौन बात है? जब तोहरे दोनों जने एक दूसरे के प्यार करत हो, तब मिलाओ हमसे, हम बियाह कराई दी तोहार। हाँ, तोहरे सब खुशी खुशी रहो। अरे अम्मा, सच कहत है ते? हाँ, और का? कौन में डराए वाली बात है? एक ठो तो कही के अपने हाथे हम खुद अपने बिटिया का जिंदगी बर्बाद कर दिए रहे, लेकिन चलो, अब घर जमाई हमरे साथे ही रहता है। अब दोनों जने प्यार मोहब्बत से सुखी से रहत ही हमरे पास। अब हम तोहरा जिंदगिया नाई खराब करे चाहित ना, तही से जेसे प्यार करत हूँ और तोहसे प्यार करत है, वही से बियाह कराई देब। आ दोनों प्रेम भाव से रहबो, अपन प्यार मोहब्बत से, और का चाही, हैं? बोला, कब मिलावत हूँ हमें? बोला, का हमरे घरे हम मिल भेटाई ली, ओकरे बाद बियाह कराई दे तोरा, ठीक है? जरा हमारे एक ठो टेंशन खत्म हो जाई, तोहरे सब सुखी से रहबो तो हमहू सुखी से रह पाइब। Thank you so much अम्मा, thank you so much. ते हमरे सबके बारे में कितना सोचत है, ते बहुत अच्छी माँ है, बहुत अच्छी। धन्यवाद। धन्यवाद अम्मा, धन्यवाद। हाँ, हाँ, फोन कइके बुलाओ का, हम मिला चाहित वसे, ठीक है? हम चलित है, बुलाई लियो आज फोन कइके। ठीक है अम्मा। अरे हमार बिट्टी हो, अरे हमार जना का टुकड़ा हो, अरे हमार बच्चा। अरे हमार बच्चा, जाती हो अच्छे से नीके नीके अपने घरे करियो खायो, दुख सुख सब सहि के लै लियो बहिनी। कबो भी नैहर नैहर पे गुमान घमंड ना कियो बच्चा। हमार इज्जतिया ना बुआरियो, हमार नौआ रोशन करू बच्चा। हमार पुतवा जाओ, जाओ अपने घरे दुआरे अच्छे अच्छे रहियो, करियो खायो बहिनी। नाहीं बच्ची, अपने बाप के बात बिल्कुल ना सुने, हमार बात सुन। अगर तोका वहाँ कौनो भी दुख परेशानी भय, तो ते अपने महतारी पास फोन करे, बस हम ये चाहित है। हम अपने बिटियन के कौनो दुख तकलीफ में, कौनो कष्ट में नाहीं देखे चाहित है। हाँ, मेरे पास फौरन फोन करे, बताइ देत है। ठीक है अम्मा। चला जाए, बहुत लेट होता है, सब बाराती निकल गए हैं, चला जाए। ए दामाद बाबू, हमरे बिटिया का सख्त से सख्त ध्यान दियो, नहीं हमसे ज्यादा बुरा केहू होई नहीं दुनिया में। अरे सासू अम्मा, ऐसन काहे कहत हू? तोहरे बिटिया काहे नहीं हम ध्यान दिया, ध्यान देबे। चलो जी। चलो। गए हमार बिटिया, बस भगवान से मनाई था कि हमार बिटिया अच्छे से वह रहे, केहू का परेशान ना करे, केहू से काम ना करावे, केहू का दुख तकलीफ ना दिए, बस हम ये चाहित है। हम अपने बिटियन के दुख तकलीफ में नाहीं देख सकित है, नाहीं देख सकित है। हाँ। चल उर्मिला चल, दामाद बाबू बहुत अच्छा है, हमरे बिट्टी के अच्छे से ध्यान रखिहैं। अब तोका टेंशन फिकर लिए जरूरत ना है छोटकी बिट्टी के, उनके सब बहुत अच्छा है, सब ध्यान दिहैं। हाँ, बुढ़ऊ, तू पहले जान के हमार बिट्टी के सब ध्यान दे। हमें तो नाहीं लागत है कि हमारे बिटिया के कुल ध्यान दिए। कहूँ हमरे बिटिया पर अत्याचार ना करे दादा, हमरे बिटिया से काम ना करावे। अरे तो हमरे बिटिया का अगर हम सुन लिया ना, हमारे बिटिया को काम बहुत करती, तो छोड़ब नाहीं एक एक जने का ही। हाँ, बहुत बुरा हुई, हमसे बुरा केहू नाहीं हुई, ये जान लिए। हमरे बिटिया से अगर को काम बहुत कराए दी तो। अच्छा चल चल, सब अपने ससुरे करत खात है, नीक से रहत है, जाने कामे बूते कत्ती नाहीं जाए के चाहिए। चल घर में चल, चल परेशान ना हो, आओ। बहुत जाने लो बुढ़ऊ, बहुत जाने लो। हमरे बिटियन से तनको प्यार नाहीं करते हो तू। तू भी अपने बिटियन के प्यार करीला और केहू नाहीं करत, केहू नाहीं। मम्मी जी रोओ ना, आओ चलो, चलो घर में आराम कर लो ना, तबीयत खराब हो जाता है, चलो। चलो, चलो, का रोवत हो? हमार बहिनिया चली गई तब रोइब नाहीं? रो ना, ज्यादा दिन के लिए नाहीं गई तोर बहिनिया, बस जल्द ही वो आवे वाली, जैसे तू यहाँ रहत हो, तैसे वो चली आई। तू का कहत हो? सच कही था, वो दिन ज्यादा दूर नाहीं बा, जौन उहो घर जमाई बन के आई के ही रही, ठीक है? चलो, रोए का जरूरत नाहीं बाटे। हाँ, ये आई, सबके मूड़ी पे रही, घबराए ना सब। तब तो बहुत अच्छी बात है जी, नहीं हम, हमार बहिन, तू, तोहर साढ़ू, सब मिलजुल कर आ जाई। का करे के नहीं? हाँ, का करे के नहीं? यही सबके भला भला यही रखी है, सबके अपन घर दुआर छोड़वाई के, बड़ी नीक है तोरे महतारी बिटिया सब है जनी, हाँ। लागत है भाई सुधरे नहीं बे का अम्मा के दमदा। हमें लागत है अम्मा से कहे के पड़ी, का शिकायत करे के पड़ी। का करी? कुछ तो लागला, लेकिन बर्दाश्त कर लीला, मर्द हुए। नहीं रही तब तो नहीं ठिकाई। ई का कहत रे बिट्टी? तो झाड़ू लगावत है? अब ये बर्तन वो माजे है? लेकिन दामाद बाबू तो कहत हैं कि तोरे ऊपर अत्याचार नाहीं करिहैं, सलाखों पे बैठाई के रखिहैं। चारे दिन में बदल गई। कहाँ है दामाद बाबू? दे, दे फोनवा, इनका करनी बिगाड़ दी आज, दे, दे फोनवा। नाहीं बाटिन घर। हाय रे हमार बच्चा, चली आओ। अइबे ना, बोल, अइबे? हाँ, हाँ अम्मा, आइब, आइब अम्मा। रख, रुआओ ना, रुआओ ना, जितना देर रुआ दे हमार करेजवा दहकत आई। आग भर गए, हम जला के राख कइ देब तोरे ससुरारी वालेन का। हाँ, खून खौलत है, हमका लोग का खून पी जाब हम, जान लिए। रख दे फोन, गाड़ी भेजित है हम, रख। रखित है अम्मा। हाँ भाई अम्मा, का होई गए? बहिनी रे, जौन करमवा तोरे सथवा भय रहा, तौने करमवा हमरे छोटकी बिटिया सथवा होई गए रे, तोरे बहिनिया के सथवा। तू सब बहुत सारा काम काज करवावत ही, झाड़ू पोछा बर्तन, खाना पानी कुल बनवावत ही बराबर मिलके। अरे दादा रे, अइया मोरी मैया रे, दादा रे दादा, ई तो हमहू से ज्यादा ओकरा ऊपर अत्याचार हुए लाग। अम्मा रे, अब का डिसीजन लिए? बहन बहिनी, गाड़ी भेजित है, यही लागे चली आओ। तुरंत बटवा के पास जाई तो कहा कि हमरे बिटिया के जाए के लइके आओ फटाक से। बाबू, ए बाबू, अरे, ए बाबू, भैया। हाँ अम्मा, एक मिनट ना हो हमरे बहिन के रुआ, यहाँ हमरे साथ रही, घर जमाई बन के आई। बाबू, हे बाबू, दुल्हनिया रे, कहाँ है? बाबू। अरे अम्मा। आ गया सासू अम्मा, हाँ, काहे रुआवत हियो? हे बाबू, हमार छोटकिया बिटिया बहुत दुख तकलीफ में है। कुल मिला बहुत ऐसे काम काज करवावत है, बहुत सतावत है बाबू। जा, जा लिया ला हमरे बिटिया का, नहीं हम नाहीं जीबा है। हम मर जाबे रे, हमरे बिटिया के ले आओ, ले आओ हमरे बिटिया का, हमार बिटिया बहुत दुख तकलीफ में आई। इतना लाड प्यार से बड़ा करेन अपने बिटियवन का, हमरे बिटियन के ऊपर बहुत संकट का पहाड़ टूट पड़ा है रे बाबू, जा ले आओ, जा ले आओ बाबू। अरे सासू अम्मा, काम काज तो सबके करे के परत है ना ससुरारी में जाए के, तो एकर मतलब थोड़ी ना है कि सब अत्याचारे करत है, हाँ? आखिर सबके फर्ज हुआ था, हर दुल्हन बहुरिया का फर्ज होता है कि अपने ससुरारी में काम करे, काज करे, खाना पानी बनावे, तबे खाए पिए। तो एकर मतलब थोड़ी ना है कि सब अत्याचार में करत है। आ सासू अम्मा? ए पतोहिया, ए, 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 ते चुप रहे, ते बोले ना एक शब्द हमरे सबके बीच में, बस बताए देइत है। नहीं तो ना, अब भगाए ना भागे रास्ता ना पाइबो। तू का जानो, तू का जानो एक माँ का दर्द। अब तहार बिटिया होती ना, तब ना ऐसे कहती हूँ। हमरे बिटिया पर संकट का पहाड़ टूटा था ना, तो दर्द सिर्फ हमही का हुई, तुहे नाहीं हुई। तुहे का मालूम है, जब बिटिया पैदा हुई ना, तब पता चली तोरे, ऐसे नाहीं पता चली। जाते हो लाए भैया कि नहीं? नहीं बताई दो, हमें जाए कर ले आई। जाते हो कि नहीं गड़िया लेके आई? हाँ, हाँ, मैं जाइथे, जाइथे। आइंदा हमरे घर के बीच में बोले के कोशिश करियो ना, तो हमसे बुरा केहू हुए नहीं। बस कह दीत है, दुल्हन बहुरिया हो, दुल्हन बहुरिया बनकर रहो, माई बने का कोशिश ना करो, बस। हमार जिंदगी खराब हो गई रे अम्मा, खराब हो गए। इतना काम, इतना काम, इतना काम, बताओ, क्या वो दुल्हन बहुरिया से इतना काम करावत है, हैं? ना रोआ बच्चा, ना रोआ, ना रोआ, दुनिया पापी है, पापी, ना रोआ। हमरा बच्चा का कितना दुख तकलीफ रहा। अच्छा भा जौन हम लिया लायन, हाँ, जैसे तोर बड़की दीदी रहा थी, तैसे तहू रहे। हाँ, जाने कि नहीं, सब मरवारे आ गया है, लेकिन तोर महतारी अबही जिंदा है, जिंदा है, जाने। और तोरे महतारी के रहत आछत ना तोका कौनो दुख तकलीफ नहीं हुए दिया बहम, हाँ। अम्मा, सही में तय ना होते तो हमरन के का हुअत? इतना प्यार मोहब्बत करत रहा रही जरा कूदे हमसे, हमें धोखा दे दी, धोखा। कहत बाटे जाओ, जाओ, हमरे अम्मा बार बार पूछा जाता हो कि अम्मा का घटा है, का नहीं घटा है, का चाही। अम्मा जाओ, हमरे गोड़ दबाए दियो, जाओ कपड़ा धोए लियो, जाओ बर्तनवा पड़ा है माज लियो, जाओ अपने बड़की दीदी से पूछ लियो कि कुछ खइया कि नहीं, जाओ खाना बनाए डारो। छोट बड़ा के लिहाज करो, जेठान से अपने कोनो काम ना हुरमाओ, ससुर के सामने ना आओ। अरे इतना बंदिश अम्मा, इतना बंदिश की का बताई। हाय रे दादा रे दादा। घबरा ना बहिनी, हम तोरे पास आई, हम तोरे साथ आई, जाने? जैसे जैसे उ छिन्न गाड़ू जौन बड़का हमार दमदा बाटे, आ रहा दुम दबाए ना पीछे पीछे, वैसे ही हो ये छोटको आई। हाँ, हमरे ही नाते नौकरी चाकरी कुल लाग गवा उनका। हम ही बात करे ना तो अच्छा जगह नौकरी लगवाए दियन, करत खात हैं आपन। दलिद्रऊ दलिद्रहिन भिखमंगऊ, आज पैसा कौड़ी होई गए हमरे नाते, तो हमरे बिटिया कितना सतावत हैं। तो घबराए ना, उनके नौकरिया छोड़वाई दी था। हाँ, तब तो दुम दबाए ये पीछे पीछे तोरे, ऐसे नहीं है। 70 दाई गज परी ना कहीं यही जमाई बन कर रही है, लेकिन हम अपने बिटिया का ससुरे ना जाए दिया। नाहीं जाबे हम ससुरे, हम नाहीं जाबे ससुरे, नाहीं जाबे। आखिर पापा, ये का होत है घरा में, हाँ? हम मर वराई गए ही का? ये घर के लिए हम काफी नाहीं ही, जौन दामाद बिटिया सबके बला के राख जात है, हाँ, बताओ। भैया, हम का बताई, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत है कि उर्मिलवा का करे चाहत ही। ई सारा एकदम इज्जतिया हमार लुटाई दियत बाटी। देखत हो, बड़की के बलाइस, फिर दामाद के बलाइस, और छोटकियो के बलाइस, अब उहू के दम धर के बलावे चाहत ही छोटकियो के। अब का करी हम, कुछ हमरे समझ में नाहीं आवत है। सही में हम ई उर्मिला से बियाह कई के पछताइत है, जौन हमरे बिटियन के किस्मत खराब कई दियत बाटी, हमरे बिटियन का भविष्य खराब कर दियत ही, ओकर जीवन तबाह कई दियत ही। हमरे बिटियन का तो जिंदगी तबाह है, तबाह। का करी? जौन सिखावत समझावत ही, तौन हमार बिटिया करत ही। हमार बिटिया इतनी सीधी सीधी, इतने महतारी बात में आए जात ही। बताओ ले हाल। का ससुर जी, आखिर हम नाई हई केहू क? हमहू तो बिटिया हई, हमहू तो आहन या करी धरी त सबके सेवा पानी, काम बूत, हेन तेन सब कुछ करी त है। तो का हमरे ऊपर सब अत्याचार करत है? का हम ये घर के नौकरानी होई गए? ऐसा नाई है ससुर जी, हम तोहरे लोग से प्यार करी थे, ई घर से, ई दुनिया, ई संसार से, यहाँ के लोग से हमार बंधन जुटा है और हमार इनके देखभाल करब, ई हमार कोनो नौकरानी नाई, हमार फर्ज हुए ससुर जी। और इहे चीज हम अपने नंदरानी के समझाए चाहित है, लेकिन हम समझाए नाई पाइत है। और हम बहुत समझाए आज तक, लेकिन हमार सुने के केहू तैयार नाई है और ना ही हमार सासू अम्मा के सबके सुने दियत ही। तो हम का करी ससुर जी, आपे बतावा जाए। हमहू बहुत परेशान है ई चीज के लेके। हमहू चाहित है हमार नंद लोग अपने घरे अच्छे से करे, खाए, रहे और ई चीज का एहसास करे कि हम आए हैं दूसरे घरे, तो दूसर घर नाई हुआ, वो आपन घर हुआ। ओका आपन समझ के संभारे, ओका आपन समझ के सजोवे, ओका आपन समझ के देखभाल करे, काम बूत करे, सबके मान सम्मान, इज्जत बारी सब कुछ करे, सबके खाना पानी बनाए के दिए, सबके सेवा सत्कार करे। हमहू चाहित है कि सब अपने घरे इज्जत से करे, खाए, रहे। बस उन्हीं सबके खुशी में हमार खुशी है ससुर जी, बस हम ये चाहित है। पापा जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते बेटा, और सब ठीक है? पापा जी ठीक ना है, तब तो फोन करे हैं। बताओ, ऐसा कहूँ होत है कि अपने ससुरे आवे बिटिया तो काम काज ना करे, और करे तो लोग के लागे कि अत्याचार होत है, गाड़ी आवे लेके चली जाए, ऐसे होत है? बतावा जाए आप। और तो हमार नौकरियो छोड़ा दी हमार सासू अम्मा, जौन लगवाए दिए रही, चार पैसा कमात खात रहन हम, आपके बिटिया के देखत भालत रहन, दो चार काम अगर घर में कई लेती, हमरे अम्मा के देखभाल कई लेती, सेवा सत्कार कई देती, बर्तन धुल लेती, कपड़ा फींच लेती, तो का ऐसे नौकरानी होई गई? का उनके सब पे हमरे सब अत्याचार करे लागेन? बताओ, ऐसे होत है कहूँ कि आओ गाड़ी लेके चला जाओ? काहे सासू अम्मा अपने हाथे से अपने बिटिया के जिंदगी, अपने बिटिया के घर उजाड़ा थी, काहे आखिर? वह तो बाबू हमहू नहीं समझ पाइत है। आज तक हम अपने मेहरारू समझावत समझावत थक गए, लेकिन हमार बात सुने के तैयारे नाहीं ही। उहे ना, तैयार नाहीं ही। बड़कियो के अपने पास रखत ही, नंदो का बलाई घर जमाई बनावे का। और जब हमरे यक्का बेटवा बाटे, तो हम कैसे आपके घरे घर जमाई बन जाई, कैसे रही? हमें मेहरारू तो उठा ले गई ना गाड़ी लेके, लेकिन हम थोड़ी ना आए पाए। हमरे पास जिम्मेदारी है, हमरो माँ ही, बहन ही, बाप है, सबके हमें एक देखे भाले का है। हम कैसे आए घर जमाई बन जाई, आपे बतावा जाए। नहीं बाबू, हमसे बात करब, आपके आवे के जरूरत नहीं है। बाबू, गुस्सा ना, गुस्सा ना, हमार मेहरारू ही ना समझ ही, का करी, हम खुद परेशान हैं। हाँ तो पापा जी, समझाई लिया जाए और भेज दिया जाए अपने बिटिया का। हाँ, यहाँ हमरे घर में उनका जरूरत है। आखिर हम कहाँ शादी ब्याह करे रहे, प्यार मोहब्बत करत रहे, और शादी ब्याह करे हैं तो थोड़ा बहुत काम बूत तो करे ही पड़ी। बाकी हमार बहिन ही, महतारी मिलजुल के करवा लिया थी, ऐसो ना है कि नाई करावत धरावत ही। तो समझाए बुझाए के भेज दिया जाए ससुर जी, ठीक है? रखी तय, पाला की। खुश रहा बाबू, खुश रहा, हम जरूर समझाई उर्मिला का। का हमें समझाइबा? का समझावे लायक है? आ उछिन दगाड़ा दहिजरा पूत का कर हमरे घरे फोन करिस? जे हमरे बिटिया के नाई अच्छे से राखिस त काहे फोन करिस? तो काहे नाई समझते रिंकी पिंकी क अम्मा? काहे दोनों बिटियन के अपने जिंदगिया खराब करत है? कहा नाई है कि पतुआ 100 ठो राख लेबे, लेकिन बिटिया तू नाई राख पाइबे? काहे? काहे दोनों बिटियन के जिंदगिया तबाह करत है? काहे आखिर? हम बिटियन के जिंदगी तबाह करीत है? हम नाई, तो जोन दमदवे है दहिजरा पूते, ओनरे हमरे बिटिया के जिंदगी तबाह करत हिन। हम तबाही के रोकित है। हाँ, हमरे बिटियन के जिंदगी खराब होए से हम बचाए लिए हन। इन्हें तो बलाए लिए अपने बिटियन का। देखो, बड़की बिटिया के बलाए लियन, अब दमदक बलाए लियन, घर जमाई बनाए लियन, कितना सुखी से रहत हिन। अब यहू का बलाए और हमरे सब सुखी से रहा जाई। हाँ, हमार परिवार हमरे घरे रही, कहू घरे हम भेजे के नाई जरूरत है हमरे इनका बस। अब हमरे बिटियन के घर परिवार ई नाय रहि गा है, ओकर घर परिवार कहूँ और बाटे। ना खराब कर, हाथ जोड़ी थे ओकर जिंदगिया ना खराब कर। बुढ़ऊ, तू लागत सठियाई गए हो, पौआ चढ़ाए बाटे। हाँ, जाओ, जाओ, वहीं आराम करो बैठ के, और ज्यादा तू बोलो ना, बाकी सब हम देख लेबे। हाँ, सब हमरे ऊपर छोड़ दियो। देखो, सबके हम लाइन पे लाए दिए ना, तो हमरे उ नाम उर्मिला नाई। अम्मा कुछ नाहीं होइ सकत है, अम्मा रही ऐसे ही, कब्बो नाहीं बदल सकत ही। सिर्फ बिटियन कती मरी और बिटियन कती मरी जिंदगी भर। तो जैसे कि होबे ना करी, अम्मा बहाय के लइके आए रही। अब हमहीं के कुछ करे के पड़ी। हाँ, ऐसे तो काम नाहीं चले वाला है। का कहते हो? ना आए? ना आओ, दहिजरू पूछा हो, छिन्न गाड़ू ना आओ। हम ना आए तोरे घरे जिंदगी में। हाँ, ना आई। काहे हमसे काम कराए? काहे? हम अपने घरे एक ठो चिम्मन नाहीं धोत रहे, एक ठो गिलास नाहीं धोत रहे, वो इतना इतना खांची खांची भर बर्तन कपड़ा, सबका सेवा पानी हम नाहीं कर पाइब। ना हमार दीदी करे रही, ना हम करब। हाँ, हमरे सब ऐसे नैहर में आया बैठब, और मन कहे तो तोहरो सब आओ हमरे सबके पीछे पीछे। हाँ, हमरे सब नाहीं जात तोहरे घरे। हाँ, जाने लियो। अंत हमरे घरे फोन फान ना करो, बताइ देत है। हाँ। अपने महतारी बाप के छोड़ के हम नाहीं आइब, जानो? हमरे ठो बहिन है, हमार जिम्मेदारी है सब कुछ। हम अपन जिम्मेदारी छोड़ के नाहीं आइब, चाहे आओ चाहे ना आओ, समझो कि नाहीं? हाँ तो सुन लियो, नाहीं आइब। हाँ, फोन रखो, आइंदा फोन करो ना हमरे लगे, बस। यह प्यार का सिला दिए हूँ ना, अच्छा दिए हूँ। सोचत रहे प्यार करत हूँ, हमें मनबू महाबू, हमार बात मनबू। हाँ, हाँ, जानत रहे तोहार बात माने, तोहरे घर के नौकरानी बन जा फ्री फंड में। बड़ा आए हो, इनका घर के नौकरानी बनावे कत्ती लइ गए रहिन। तो सोचन बनाइबो महारानी, बनाए दिन अपने घर के नौकरानी। हाँ, हम ना बनब तोहरे घर के नौकरानी, जानो? अब रखो, हमसे पंचारा ना करो ज्यादा, बस रखो फोन। नहीं, नहीं। ये माँ हमार का चिल्लाती बाहर, रखो फोन, हम बाद में बात करी था। नहीं, ए दुल्हनिया, हमरा बेटवा का ना ले जा, ना ले जा हमरा बेटवा का, हमरा एक्का बेटवा बाटे, एक्का औलाद बाटे, हमरा बेटवा का ना ले जा, ना ले जा हमसे दूर, हम ना रह पाएब अपने बेटवा बिना, ना ला पाएब रे। जा जा अम्मा, जब हमार मेहरारू ये घर में ना रही, तो हम यह घर में कैसे रह पाइब? जहाँ हमार मेहरारू, तहाँ हम, छोड़ो हमें, जाए दियो। काहे आखिर तोर मेहररुआ नाहीं रह पाई? कौनो फैसिलिटी कम दी है का? अतना अतना फैसिलिटी दिया है घर में। हाँ, कौनो चीज का कमी बा हमरे घर में? तोरे मेहररुआ के लिए बोली, काहे आखिर जात बाटी अपने नैहरे तो का लइके बताओ? काहे लइ जाती बाबू रे बुआ? उनसे काहे पूछा थी सासू अम्मा, हमसे पूछो ना। हाँ दुल्हन, तू ये बताओ, काहे आखिर, काहे घर छोड़ के जाती हू तू? और हमरे बेटवा के काहे लेके जाती हू? आय, कौनो कमी बा हमरे घरा में? बताओ, कौन कमी बा? हमका पूरी कइ दे, बताओ। तो सुना सासू अम्मा, तोहरे पीछे खाना पानी लेके दौड़ब, नाश्ता पानी तोहरे बिटियन के पीछे दौड़ब, और अपने नंदोइन के पीछे दौड़ब, ससुर जी के पीछे दौड़ब, और तोहरा सारा घर का काम काज, अरे बाप रे बाप, कपड़ा लत्ता सब कुछ देखब रेखब, सब जिम्मेदारी उठाइब। हमरे बस के नाहीं बा सासू अम्मा, हमें घर का महारानी हुई कि नौकरानी हुई, आय? आखिर हमहू तो केहू के बिटिया हुई, हुई कि नाहीं हुई? तो जस हिसाब से तू सोचत हियो कि हमार बिटिया दूसरे घरे जाए के नौकरानी बन जात ही, तैसे तो हमरो मातरिया सोचत होई ना सासू अम्मा। तो छोड़ो, छोड़ो, हमरन के जाए दो, हमार अम्मा हमरन का अगुआ रखी। हाँ, अब तहार बेटवा हमरे घर का जमाई बन के रही। हाँ, घर जमाई। ऐसे तो साफ पता चला था ना, अब केहू बिटिया केहू घरे जाए के ना कौनो काम काज नाहीं करी, तो हमहू केहू बिटिया होई तो हमहू नाहीं करब। आ? सही नाहीं कही था जी? ए ससुर जी, सही कही था कि नाहीं? नंदा नंदोई जी, सही कही था ना? हाँ, बिल्कुल सही। जब से हम यह घर में आई बियाई के, तब से हमसे खुदाई नाहीं कहू, "ए दुल्हन जाओ आराम करियो, ए दुल्हन कमवा ना करो।" और तो हुकुम पे हुकुम, हुकुम पे हुकुम, इतना हुकुम करे लियो कि सारा हुकुम हम पूरा करीला। काहे कि हमार सास हुकुम किए ही, तो का हम पूरा करब, हमार ससुर हुकुम किए, हम पूरा करब, हमार नंद हुकुम लगाए ही, तो वो हम पूरा करब। सबका मान सम्मान, सबका कदर करीत है, छोट बड़ के लिहाज करीत है। और हम ई घर के आपन समझत रहन, ये घर के लोग के आपन समझत रहन, ई घर के काम के आपन समझत रहन, ई से हमें कबो बुरा नाहीं लागत रहा। लेकिन अब जब तू आपन आन चीन्हत ही ना, आपन बिटिया, हमार बिटिया काम नाहीं करी दूसरे घरे जाए के, तो अब हमहू तो कह सकी था ना कि हमहू दूसरे घरे आए के काम नाहीं करब। तो हमें सबके जाए दो, हमहू जाब आराम से अपने नैहरे, खटिया तूरब, वही खटिया कुल चीज मांगब अपने भौजाई से। तो एक दिन हमरो भौजाई उठाई लुगड़ी डंडा, और हमरे भाई के उठाई, अपने नैहरे भागी। बस, अब साफ होई गया, अब केहू बिटिया केहू घरे जाए के काम नाहीं करी, बस। तो छोड़ा सासू अम्मा, हमरन के जाए दो, जाए दो, बहुत लेट हुआ था। हाँ। नहीं दुल्हन, नहीं, हमरे बेटवा का ना लइ जाओ हमसे छीन के, हमरे अक्के पूत बाटे, ना छीनो। तो वैसे सासू अम्मा हम, हमरे नंदोई जौन बड़के जने हैं, ये बैठा है ना, उन्हों अक्के जने रहे, और जौन छटके जने हैं ना, उन्हों अकेले बाटिन, उन्हों घर में बहिन के जिम्मेदारी बाटे, माँ ही बाप हिन, सबके देखे रेखे के, खाए पानी देखे के, सब कुछ लावे के, उजवास करे के, जिम्मेदारी उठावे के। तो वैसे सासू अम्मा इसे अपन बेटवा सोचत ही अकेल बाटा लेके चल रही है, सो उनहू का अकेल बाटा। और ना अकेल ना दुकेल हम इही से नहीं जानी था, हम इहे जानी था कि दूसरे घरे बिटिया गए बाटी तो ना कई के खाए खाए, बिना करे खाए कई जो निस्तार बाटे तो नहीं निस्तार है, जानी सासू अम्मा। तो छोड़ो हमरे सबके, हमरे सबके देर हुआ के, जाए दियो। हाँ, हाँ, उर्मिला, जाए दियो, जब जाते ही तब छोड़ो, जाए दियो, सब के रहे अपन चला जाए। हाँ, रात होइ जाई, लेट लपेट होई, नाहीं सही पड़ी, जाए दियो, जाए दियो, हमरे बाबू के ले जाए दियो। हाँ, दूसरे घर के जमाई बन जाए और का करे खाए, पाल पोस के बड़ा करेन, सोचेन दुख सुख के सहारा रही, बुढ़ौती के सहारा रही, लेकिन चलो जाए दियो, जब ई दूसरे घर के जमाई बने खाए तब का हो न सहारा कैसन का हो। अब जिंदगी तो अकेले ही निस्तार करे खाए बिटिया दामाद के पीछे। अब बिटिया दामाद तो लाश छुइहे नाहीं हमरन के, हमरन के टिट्ठी उठइहे नाहीं। लेकिन चलो कौनो बात नाहीं है, मरी जाब, ले जइहे टोला पड़ोसी वाले, बा यही कहूँ। जाए दो उर्मिला, जाए दो, जाए दो बाबू का, छोड़ो। हाँ, जहाँ पतोहिया रही तहाँ तो बेटवा रही, उ तो अपन भविष्य बाटे, ऐसे थोड़ी ना हमरन के पीछे खराब करी। जाए दो, जाए दो उर्मिला, छोड़ दियो। नहीं जी, हे बाबू, दुलहिन हो, आज हम अपनी गलती का एहसास होइगा, होइगा हम अपनी गलती का एहसास। हमें माफ कर दो, माफ कर दो हमार बाबू, या हमार दुलहिन, माफ कर दो, बहुत बड़ी गलती होइगा हमसे, बहुत बड़ी गलती। जौन हम अपने बेटवा और बिटिया का भविष्य नाहीं सोचेन, और नाहीं उनके सबके घर वालन के बारे में सोचेन कि हम अपने दामाद और बिटिया का यही राखब तो उनके सबके ऊपर काव बीती। हमें माफ कर दो, तोहरे दोनों जने आज हमार आँख खोल दियो बाबू, खोल दियो। ए सासू अम्मा, माफी हमसे नाहीं, माफी अपने दामाद से मांगो, उनके घर वालन से मांगो। हम तो बस तोहर आँख खोले चाहत रहेन, तुम्हें अच्छा रास्ता दिखावे चाहत रहेन कि अपने हाथे से अपने बिटिया, अपने दामाद के जिंदगी ना खराब कराओ। अपने बिटिया के भविष्य देखाओ। आज तो ओकर देखत ही, लेकिन कल ओकर बर्बाद करत ही, बिलवावत ही। आने वाला कल ओकर बेकार होइ जाई। हमरे सबके साथे कै दिन उनका गुजार होई, कै दिन निस्तार होई। उनका जिंदगी तो उनके ससुरारी ही कटी। दुई चार काम करे से ना अपने घर में के नौकरानी नाहीं होइ जाते। सासू अम्मा, तू तो आए रही होबू गवनवा में, तो का करत धरत नाहीं रही होबू? धीरे धीरे करियो धरियो, लड़के बड़ा होइ गइन, पतोह आइ गए, तब तू आज काम काज छोड़ दियो ना, तू करत रही होबू कि नाहीं, बताओ? हाँ दुलहिन, करत रहेन। अब सासू अम्मा, का सब तोरे पर अत्याचार करे लागे रहे, ये काम काज कराए के? नाहीं ना। तो सासू अम्मा हो, सबके अपने घरे करे धरे के पड़त है, ऐसा नाहीं निस्तार होई त जिंदगी। और जिंदगी इतना नाहीं है, बहुत बड़ा है। धीरे धीरे कबो दुख, कबो सुख, कबो रुपया पैसा होइ जाई, नौकर चाकर लाग जाइए, कहियो ऐसे जिंदगिया नाहीं लाग रही, कहियो ना कहियो जरूर बहुर जाई, जाने। कहियो हमरो नंद लोग के पतोह आ जाइए ना, सबका छुट्टी मिल जाए करे धरे के, जैसे आपका छुट्टी मिल गए। लेकिन आप पिछला वक्त आप भूल गए हो ना, भूले के नाहीं चाहिए। ऐसे जैसे आप अपन जिंदगी काटे, वैसे अपने बिटियन का सिखाओ, समझाओ, उन्हें समझदारी लाओ उनके अंदर, उन्हों के जिंदगी जिए के सलीका बताओ। सासू अम्मा, प्यार दुलार लाड एक जगह है, लेकिन मान सम्मान इज्जत से अपने घरे दुआरे अपने ससुरारी रहे में ना एक जगह है। वो अलग बात है सासू अम्मा, अलग बात है, समझो। और हमें उम्मीद बाटे कि आप समझ गए होबो। हाँ दुलहिन, आज हम समझ गए, आज हमरे आँखी के पट्टी खुली गए, खुली गए दुलहिन, खुली गए। आज हम जान गए, हमें ये एहसास होइ गए कि हम ही अपने हाथे से अपने बिटियन का जिंदगी खराब करत रहे। हम समझ गए दुलहिन। हाँ तो सासू अम्मा, अबही कौनो देर नाहीं भा, देर नाहीं भा सासू अम्मा, अपने बिटियन का जिंदगी खराब होए से बचा लियो, बचा लियो सासू अम्मा। हाँ, हाँ दुलहिन, तू ठीक है कहा थियो। ए बाबू, कौने मुँह से, कौन मुँह लगाए के तोसे हम कही कि हमें क्षमा कर दिया? हाथ जोड़ी दे बाबू, हमें क्षमा कर दो, जौन भी तोरे साथे कियन, बहुत गलत कियन बाबू, माफ कर दो, माफ कर दो बाबू। ले जा, ले जा हमरा बिटिया का, अच्छे से करो, खाओ, रहो अपने घरे दुआरे नीके नीक। आज हमें एहसास होई कि तोरे लोग के साथ हम बहुत गलत करत रहन, बहुत गलत। बानी बढ़िया बाजार नाहीं लागत और हम उहे बाजार लगावे चाहत रहन। हमें माफ कर दियो, माफ कर दो बाबू। हमें ई एहसास होई कि तोहरे सबके अंदर दुख हुआ तो अपने महतारी बाप के, अपने बहन के सबके छोड़ के हमरे घरे आए और रहत हो। तोहरे सबके तकलीफ होत होई। सिर्फ हमरे जबरदस्ती, हमरे बंदिश की वजह से यहाँ रहत हो। अपने परिवार से हार मान के यहाँ रहत हो। अब केहू से हार माने के जरूरत नहीं। जाओ, जाओ अपन परिवार लेके अपने घरे दुआरे रहो। जाओ बाबू, जाओ। बहुत बहुत धन्यवाद सासू अम्मा, आज आप जानत नाहीं हो कि हमें ई जेल से रिहा कर दिया। हमें यह घर में जेल लागत रहा, हम घुट घुट के रहत रहे, लेकिन हम केहू से नाहीं कहत रहे। आज हमें तो रिहा कर दियो सासू अम्मा, बहुत बहुत धन्यवाद आपके, बहुत बहुत। बाबू, पट्टी तो हमरे आँखी पैकी खुला है, ई हमार दुलहिनिया खोल दीस। हमें माफ कर दो बाबू, जो तोरे सबके हम कैद में रखे, माफ कर दिया। अम्मा, आज अब ओके गलती का एहसास होई गए। कि हमें अपन घर द्वार चेते के रहा, हमें अपने पति के साथ दिए के रहा, अपने घर वालन का साथ दिए के रहा, ना कि तोरे कहे में आए के हमें ई नैहरे नैहरे रहे के रहा। हमें माफ कर दो, माफ कर दो सभी लोग। चलो जी, चलो अपने घरे चलो। हाँ, हाँ, चलो। माँ। हाँ बहिनी, ई नैहर का लाड प्यार दुलार मारत रहत और इनके जिंदगी खराब कर दियत रहा। बहिनी रे, दो चार काम करे ससुरारी में कौनो नौकरानी नाई होए जात हिन। आज हमें एहसास होइ गया कि वहू करत धरत रहे, तोर बाबूजी दिए, वो तो करत धरत रही। बहिनी रे, तोर ससुराल ही तोर परिवार हुए, तोर अपन घर हुए। नैहर में तोर कौनो ठिकाना है ना ये बहिनी। जा, जा अपने घरे जा, जा बलाए ले दामाद बाबू के, जा अपने घरे जा, अपने घरे नीके नीके सुख अपने घरे करे खाए रहे अच्छे से। कबो शिकायत का मौका ना दियो बहिनी, जाओ, जा बहिनी जाओ। अम्मा। जाए तो अम्मा, बस हम ये सुने चाहत रहन, हम उनके बिना नाय रह पाइब अम्मा, नाय रह पाइब। नैहर के सुख चैन राजा अब न नीक लागई, नैहर के सुख चैन राजा अब न नीक लागई, नैहर के सुख चैन राजा अब न नीक लागई। नीक लागे वो ससुराल की गलियां, ससुराल का काम राजा बड़ा नीक लागे, ससुराल का प्यार राजा बड़ा नीक लागे, ससुराल के लाड प्यार राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा अब न नीक लागे। चलित है अम्मा, चलित है, अपन ध्यान रखियो। हाँ बहिनी, हम अपन ध्यान रखब, तोरो लोग अपन ध्यान रखियो। जाओ, अच्छे अच्छे जाओ, जाओ बहिनी। गई हमार बिटिया, बस भगवान से ये दुआ है कि हमार बिटिया अपने घरे दुआरे अच्छे से करे खाए, और हमें कुछ नहीं चाहिए। उन्हीं के खुशी में ही हमार खुशी है। उर्मिला, अब जौन भी हुई, अब अच्छे हुई, जानियो, हमार बिटिया अपने घरे दुआरे अच्छे से करिए खइए रहिए। हाँ, अब उन्होंने के अपन गलती का एहसास होइ गए। चलो उर्मिला, तू आराम करो घर में, चलो।